सोने कई सलैया कजरा माया पार्यौ, कजरा माया पार्यौ हो। भौजी पायल बिना गोड़ावा है सूना, अंगुरिया नाही डुआलै, अंगुरिया नाही डुआलै हो। भौजी पायल बिना गोड़ावा है सूना, अंगुरिया नाही डुआलै, अंगुरिया नाही डुआलै हो। ननदी पायल तौ नैहरिया कई चिन्हिया, पायला नाही दियाबै, पायला नाही दियाबै हो। ननदी हाथे कई दियाबै कंगनवा, तौ सैया कई कमानै, तौ बिरना कई कमानै हो। अरे भौजी लोग बहुत चापटर हौ नहीं, जवन गाना गाइत है, वह गाना का तोड़ तोहरे सबके लगे जरूर रहत है। अब देखो बच्ची, आवत हौ कामे काजे भये बियाहे, कथा वार्ता जब भी आवत हौ, एक धोती देइत है, 100 ठो रुपया विदाई देइत है, मिठाई के दाम देइत है, जवन भाई हमरे होई सपरत है तवन हम देइत है। भगवान से मनाओ कि वह लायक होई कि सोना चानी देई। भौजी, जैसे अबै जाब, तैसे बूढ़ा पूछिहैं, काव पायु? नैहरे गए रहू, काव पायु, काव लाई, तोहार भौजी लोग काव दिहीं? बच्ची, ऐसन बात ही नाई है, पूछे वाले सबके पूछत हिन। हमरहू पूछत हिन, नंदी पूछे, बूढ़ा पूछे, आड़ी पड़ोसी मनई पूछे। अच्छा गाओ हे बड़की जीजी, एक ठो तुहू गाओ, और नहीं ललका तू गाओ हो। एक ठो ललका गाओ। टूट गइले पलाना कई डोर, लालाना भुइयां गिरी गइले रे हरी। हर टूट गइले पलाना कई डोर, लालाना भुइयां गिरी गइले रे हरी। हरे आपन मम्मी होती तौ दौड़ के उठौती, आपन मम्मी होती तौ दौड़ के उठौती, सैया कई मैया निरमोहिया पलंग नहीं ताकई रे हरी। अरे पियावा कई मैया निरमोहिया पलंग नहीं ताकई रे हरी। हरे आपन भौजी हुअती तौ दौड़ के उठौती, आपन भौजी हुअती तौ दौड़ के उठौती, सैया कई भौजी निरमोहिया पलंग नहीं ताकई रे हरी। हरे टूट गइला पलना कई डोर, लालाना भुइयां गिर गइले रे हरी। हाँ भौजी लोग, जैसे गनवा गावत हौ ना, अपन भौजी होती, मने कहिया के एकर लड़िका नाई देखो, थामे बैठी है, अब कहत है लड़िकवै नाई हम लेइत है। अरे हमारे जीजी, गाना हुआ तो गवही परी नाई, तोहरे जैसन जेठान हम तो कही था भगवान सबका दिए, सब ऐसे दूधन नहाए पूतन फले जुड़ाए। हमरे तीनों देवरानी जेठानी में कबो झगड़ा लड़ाई नाई भई हुई, कौनो सरसामानी खत्ती मुँह फुल्ली फुल्ला नाई भई हुई। यहाँ गाँव में देखी था हमारे जीजी कि राम दे बताई था हमार जीजी झोंटी झोंटा होए जात है। अरे तो हमरे भौजाइन में केहू भौजाई लगी है? कहे के नाई चाही जीजी, हमरे गाँव में एक जनी रही, हमरहू सब छोट छोट रहन हमार जीजी, वनहू छोटे रही, उनके भौजाई आई गई भाई, हमरे भौजाई नाई आई, हमार भाई छोट रहा। अरे हमार जीजी, हमरे सब जाई ना, तो वो अपने भौजाई को मेर मिटो के लुकवावे, ऊ मिटो के लुकवावे कि काव कही कि मने हमरे भौजाई के दियख ही ना पावे। बाद में हमार जीजी 6 महीना साल भर नाई बीता, ओकरे मूड़े पे अचरा नाई रुके हमार जीजी, ओकरे मूड़े पे अचरा नाई रुके। अब घर का एक काम नाई करे, गौरा चौकी तो ओकर रोज जान लियो, अब काव कही नार व्यवहार जैसे गाड़ा रहे। कहूँ फलाने से मिले का, कहूँ ढेकानी से मिले का, कहूँ मैडम से मिले का, कहूँ केहू से मिले का है। अहो बभना अनहर रैया, का बता गौरा चौकी मस्किनवा, वहाँ बम्बई तक के रवल काटत है हमार जीजी। आ ओका गाँव में ई सब जानत है कि पतुआ हुआ बा न करे, बिटिया हुआ, ऐसन मेर मूड़ खोल के चलत है। हाँ, तो सही बात है, कौनो झूठ नाई है, हम बहुत जनिक देखेन है। देखो, हमरहू सब सबके घरे जाइत आइत है, सबके घर के रीत रिवाज देखित है, कैसन क्या है, कैसन क्या नाई है। हम तो कहित है छलवा के उज्जर हुए, सुन्नर हुए, चाहे ना हुए, लेकिन भाई करम उनके ठीक हुए, करतूत ठीक हुए। मनई चाले स्वभाव तहार जबान देखत है, तहार उज्जर गाल केहू नाई देखत है कि नाई हो ललका दखिनहा? हाँ तब और का जीजी? अच्छा हे भाई हे, अब लड़िका पकड़ो, बुलाओ देवरानी के, अपने लड़िका लड़िका लिहे, हमहूँ चली, अबहीं कुछ हम बनाए नाहीं है। ए छोटका, छोटका हो, अरे आओ बेटउआ के लइ लियाओ। हमरे सब गावत बजावत गएन कचाई, अब चला जाए अपने अपने घरे, तोहरे घर के मनई केउ देखात ही नाहीं है भाई। आज पुआ बाँटे के रहा, ढुड़िया बाँटे के रहा, कौन तोहार बूढ़ा पता नाहीं कहाँ चली गई। अरे जीजी बैठा, थोड़े और कढ़ावो। हाँ, हमरे भैया जने खाना नाहीं खाए है। और काहे नाहीं चाही ललका दखिनहा, सोचित हई गरमे गरम बनाई, गरमे गरम खाई लिया जाए। जीजी वैसे हमहू बनाइत है, चलो मसाला वसाला पीस के धरे रहित है, सब्जी उब्जी काट के धरे रहित है, बहुत कहित है तो सब्जी बनाई धई दीत है। और आटा लगाए धई दिहन वैसे, ठीक, और चाउर जब बनाई, जब खाए को होई, वही लागे चाउर बनाई, दाल गरमाई और सब्जी गरमाई, वही लागे चार ठो रोटी पोई। खाना ऐसा ही हम बनाई धरित नाहीं। का करे बहिनी, दिनौ हमरे जनी पाथ के धई देती हैं, चाहे वही में खाओ चाहे मरो, कुछ नाहीं मन के, जान लो पूरा है टर्म्स कंडीशन, बनाई दी खाना बस। अरे ऐसा ही तो रामपुर वाली के नाहीं जानी ललका, रामपुर वाली ऐसा ही तो उन्हें काटा दोना ही पतोह पाए ही, दौड़ दौड़ के खूब करत ही काम, चौका लगाई लिए, बर्तन माज दिए, पतोहे के नाई एगोरती दौड़ खानो बनाई लेत ही, गेहूं चाउर पछोर देत ही, हैं, और वह पतोहिया जब बिहान के डंडा करी ना, तब समझ में आई। ऐसे ही हमरे गाँव में एक जनी करत रही तिउराइन, ठीक, ओकरे बाद पतोहिया बैठ रहे, जब साल छह दुई महीना बीताई, ठीक, साल दुई साल बीता, और जब भाई वो ना, तो बैठ रहे तनिक भर, जो ओकरे छींक आई जाए, तो बैठ रहे बनाए के दिए बूढ़ा। अब बूढ़ा का खाना जान लो, जब तक मरी नाहीं है, तब तक बनावे के पड़ा है। अरे अब वह कहे वाली बात है, नए सेज के काजर दिहिन अखिए फोर लिही, नया नया पाई तरसी भिनकी रही, तब अपन अब देखो छोटकी आवती है, कवन हाल हुअत है। अच्छा हे बहिनी, चलिए अबहीं हम खाना पानी नाहीं बनाए, सब लोग तो बनाए बनाए आए होबो, अब हमार बुढ़ऊ काव खइहैं। अरे जीजी, बड़े जने का तू बुढ़ऊ कहते हो, उनके मुंह पर ना कहो। अरे मजाकन में हमें काव काव नाहीं कह दिया था है। दादा जल्दी जल्दी बनाई, नाहीं तो अब झिनकू बप्पा हमरे कौनी तरफ से आवत हुइहैं। भौजी पाए लागी। जियो नीके रहो भैया, खुश रहो सुखे भैया, का हाल चाल है? भौजी सब ठीक है, आयन देखेन केहू नाहीं रहा, सना मन रहा, कहाँ चली गई रहू? ए भैया, रामपुर वाली के आज कथा वथा रहा, वह लड़िका भई रहा तो खरवास उरवास लाग गए, सुनिन नाहीं पाई रहिन, तब आज उनके कथा रहा तो वहीं चली गए रहन। तो पंडित बाबा जब चला गए तो चार मेहरारू बैठी तो जानते ही हो, गाओ बजाओ, गाओ बजाओ, तो वो गावे बजावे लागे तो देर होई गए। लेकिन भौजी हमरे हियाँ तो नाहीं बताइन ना हमें कथा है। अब भैया हम बताए नाहीं सकित,